बहिरवा। का हो? बहिरवा। का हो? हमार आँख कलबलात बा। का? हमार गाँड़ फटी जात बा, और का हो? गाँड़ फाटी जात बा? कब से हो? अब तुम्हें सुनाई का? आँख कलबलात बा और का? गाँड़ नहीं फाटी जात बा। आँख कलबलात बा बहुत तेज। हमें लागत तोरे होई गवा। I love you. हम केहू प्यार करित बा का हमका I love you होई जाई? आई फ्लू भवा बा हमका। अरे यार, वही मिस्टेक होई गा, आई फ्लू होई गा भाई ना। हाँ। चली दिखाई दियो, हमारे डॉक्टर बैठा थे ना। चलो तो कहो, कहाँ बैठा थे? वहाँ बैठ, लेकिन ज्यादा ताकत में नहीं, हमारे होई जे। उठो। चलो। वैसे एक बात बताई। हाँ। हम इका सही तो करवाए देब, लेकिन एक दान बप्पा कहि दियो हमें। ठीक तो हो जाए, लेकिन एक दान हमें तू बप्पा कहो मुत्तन बेटवा। हाँ। हाँ, मुत्तन बेटवा। अरे, ये सार बकचुअत कहाँ लड़ गओ? सारे बकचुअत। अरे दादा रे। दादा ना कहो, मैं बप्पा कहो, नहीं तब तू मरबो करबे। बप्पा कहे कह रहे हो। बहुत मारब, चलो वहाँ से पहले दवाई कराओ। चलो कराई दे, लेकिन बप्पा कहो। चलो। हाँ। यही साइत आई लुबुर लुबुर की बीमारी चली बा। अरे यार, यही साइत ना आई फ्लू की बीमारी चली बा। जौन इंजेक्शन लाए हैं ना, एक इंजेक्शन खोसबे अँखिया में, टनटनाए उठी हैं, टनटनाए। आज देखित बा, पहला मरीज हमरे ताई कवन आए, जैसे आए कि आँखिन में खोसब। अरे दादा रे दादा। बस करो, ज्यादा ना मींजो, या डॉक्टर जैसे यहाँ तो धरे इंजेक्शन में पियले में भी। कहाँ पियले चले आता, सुई नहीं निकाले ना, धसना ना। अंदर ही जाते हो। अब क्या करे आए हो, पहले बताओ। हम ऐसा झाड़े करे आवा हैं। झाड़े करे वाली जमीन आए? हाँ। बकवास न को, का करे यहाँ आओ, बकवास न को। तो झाड़े करे। झाड़े करे, हाँ? हाँ। तू नीरो ही। काहे नीरो पे झाड़े बहुत बढ़िया उतरे तो, हाँ, तुरंत ही इंजेक्शन। हम डराए तो नुहर जाब। नीरो, नीरो। अरे, करे आओ। अरे, डॉक्टर। तू ये ना डाल दियम ना। गलती हो गई, डॉक्टर। अच्छा, अच्छा, गल, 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 बाहर निकल आए। डॉक्टर साहब। क्या करे, बताओ? डॉक्टर साहब। हैं, हैं। इनके I love you होइगा भाई। I love you कि आई फ्लू है? अरे हाँ, वही, वही, आई बुलबुल। आई फ्लू महाराज, बहिर होई भाई। तो साहब का देखो नहीं, तू मर गए। बहिरे हो लागत। तू तो पहले जांच कर भाई, निकलो। निवरा जांच करी पहले। हमरे जांच करबो? तोरे जांच के तो पता चलेंगे का भावा। तो उनके जांच करो ना। हम डॉक्टर नहीं, तू निवर। अरे दादा रे दादा। अरे राम रे राम। अरे। हे। का हुआ? अरे, रुको, रुको। कुछ पूछो नहीं, का निहुराओ पहले। तू, यहाँ पे लेटाओ, लेटा। लेटाई? लेटाओ, लेटाओ, लेटाओ। लेट, सुतरे पे लेटाई। हाँ, सुतरे पे लेटाई। ये का बा? इंजेक्शन ना आई। हाँ। ये है ग्लूकोज। ग्लूकोज है? हाँ, इनके धसावे पड़ी। कैसे? एक गरीब। अरे यार, तू पगला अरे, चिल्लाओ ना। ठीक करबो कि नहीं इनका? ठीक करबो कि नहीं? ठीक है भाई, ये क्या ऐसा खून नहीं बच बचा रहा? मौसम ना लिबो करो, तू बताई थी। अरे, पकड़ो यार। पकड़ो इनके, बचाओ नहीं। अरे यार, डॉक्टर साहब यार। रुक जाओ, रुक जाओ। अरे यार, रुक जाओ। अरे दादा, अरे दादा रे। बस, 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 ठीक आएगा। डॉक्टर साहब, हमें लगा मार डाले हो तू। जिंदा है? सांस चलत बा। है? जाओ, मेडिकल पे एंटीवायरस, हाँ, एंटीवायरस वाली। हाँ, वही बुलबुलिया वाली। बुलबुलिया वाली एंटीवायरस वाली लेके आओ फटाक से। हाँ, हम जाए। लेके आओ, लेके आओ। अरे दादा रे, इतना मर गवा का? लइका बोरी बच्चा बटोरो। अरे राम रे राम। भाग, भाग, भाग। अरे दादा, हे, हे। अरे दादा, मर गवा। हे, भाग जाओ। डॉक्टर कहीं दवाइया मिल जाए, लेकिन आई बुलबुल वाला कहीं मिलबे ना करे। चलो, हमें का डॉक्टर का बता दो। डॉक्टर, ओ डॉक्टर, डॉक्टर साहब, डॉक्टर, भैया डॉक्टर कहाँ गए? ए भैया, डॉक्टरवा कहाँ गवा यार? हमें लागत गंगन पिया कुंवन दीस मर गवा का? ए भैया, ओए दादा, दादा, मार डाल, हाय रे। ए भैया, अब क्या करे, कौन जवाब दिया रे, हाय रे दादा। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। और आप आई फ्लू को हल्के में मत लीजिए। आपके आसपास कोई भी व्यक्ति आई फ्लू से संक्रमित है तो उसको चश्मा लगाने का सलाह दीजिए, ताकि आई फ्लू को फैलने से रोका जा सके। और बाबा जी का घंटा जरूर दबाएं।